अब हमारे झिनकनो पढ़े लगी है। हाँ, हमारे झिनकन बढ़िया पढ़े लिख ले हैं, जैसे कोई कुछ पूछी, "भैया 100 तक गिनती गिनाओ, बताओ," तैसे फट से बताई देहैं झिनकन हमार, सुनाई देहैं। कोई कहे तनी भर ABCD सुनाओ, तैसे हमारे झिनकन भैया सुनाई देहैं। कोई कहे छोटा से अनार, बड़ा से आम, छोटी से इमली, बड़ी से ईख, ये सब कोई पूछी, तैसे हमारे झिनकन बताई देहैं। पता नहीं कहाँ गए, अभी तक आए नहीं। का अम्मा? कहाँ रहे हो झिनकन? हाँ, कहाँ रहे हो तू? ये ना पूछो कि कहाँ रहे ना। कहूँ गए ना रहे, खेलत रहे ना। खेलत रहे, तोहार सुधि भे कि हाँ, हमार अम्मा हमका याद करत ही, हमार अम्मा हमका गोहरावत ही, कहत ही, "झिनकन कहाँ गए, झिनकन कहाँ गए, झिनकन कहाँ गए?" बस जैसे ही सुधि भे, तैसे हम चले आए तोरे लगे, और का? कब से तोरे खातिर बैठी हन, हैं? किताब मंगाए हैं जौने दिन से, वही दिन से का हाथ नहीं लगाए हो कि कहा कि है नहीं से, "भैया रे, किताब उठाई लो, पढ़ लो, भैया रे, किताब उठाई लो, पढ़ लो।" ऐसे सब स्कूल बंद रहा। अम्मा, तू किताब लिया हो, जौन हमरे खातिर मंगाई हो, आहे कितबिया है? मैं खाली घूमे हुए इधर, ई नहीं भा कि इधर उधर घूमी ना लो पढ़ी। खूब जीव जा रहे हो। हम पढ़ लेबे तो तू पढ़ा दे। हाँ, हम तू को सब सवाल जोरे बताई देबे बढ़िया, और का? पैसा रुपया गिन नहीं पावत हो, तू को रुपया पैसा गिने के सिखाई दिया। हम ये ना खाली पढ़े मारे इधर उधर भाग घूमत हो। कौनो मेर खबरी लाल चाचा के तोरे चाची का मनाए नहीं कौनो मेर कि हमरे भैया झिनकन का पढ़ाई दियो। अब वो जो पढ़ावे का थी, और हमसे कहिन किताब मंगाई लो, तोरे खातिर ये किताब तो मंगवा लिया ना। अब नहीं, नहीं पढ़ाई जाइयो भैया, तब तो सब तू जान पाई हो, ना जाइयो तो कसके जान पाई हो? तू चाहे जौन बात कहे आई हुए, तू चाहे जौन बात कहे आई हुए। हाँ, गए ना खबरी लाल चाचा के चाची से बात कहे ना, चाहे जौन बात कहे आई हुए। हाँ, वो तो पढ़ावे कहा थी, खबरी लाल चाचा चाहत हैं, खबरी लाल चाचा के चाची का चाहती, लेकिन कनऊ लाल दादा नहीं चाहते। कनऊ लाल दादा कब्बो न चाहिए कि हम पढ़ी लिखी। यह बहाना लिए घूमो कि वही रोक दिया है, वही रोक दिया है। काहे रोक दिया है? खबरी लाल दुल्हन हमसे कहे नहीं कि अगर हमरे यहाँ जेठ कुछ कहिए तो हम उनका मनाए ले जाबे। मान तो नहीं तो रिस लागे लगे थी। वो बहुत परपंच गिरी पूरे गाँव में है, कहा था कि वो हमरे यहाँ पढ़े ना है, देखो हम कौन आग लगाई थे। हाँ, देखो उनका बदनाम कर देबे, हाँ, जौन अब धुआं लगेबे के हमरे घरे वो गोड़ ना धरे के पड़े, पढ़े तो दूर ही, सब मेरे के कहीं नहीं को झूठ बोली थे। अरे होई, वो काहे दी उनका, हाँ, वो दादा है, दादा के बाती ले ना जावा करो भैया, वो बड़ा चढ़ा है, वो कुछ कहते हैं, वो काहे रोक दे हैं, दादा काहे रोक दे हैं? तोहार पढ़े के मन हुई तो तुमका कोई नहीं रोक दे। हाँ, जब तोहार लवे नहीं लागी, हाँ, तोहार मने नहीं लागी तो। खबरी लाल चाचा के चाची से तो बात के आई हुए, को कनऊ लाल दादा से बात की हुए तू? वही कहा था कि हम इनका कोनो में अपने घरे हिरके न देबे, कोनो में गोड़ न धरे देबे इनका, देखी थे कौन में पढ़ई है। सब जगह बतवाने है तो अपने काने सुना है, कहा तो अपन कसम खाई ली। अच्छा, कसम ना खाओ, कसम ना खाओ, का कही नहीं? वे कहा था ऐसा आग लगाई, वैसा आग लगाई कि वे घर से बहरे ना निकले पाई, हमने पढ़ाई आवे तो दूर बात ही, देख लियो चाहे। ओ तो वही है वे। का भवा है, कोनो अनुवाद तो नहीं की हो तू? मने ही कहत रहे कि तोरे घर ही पहुँचे वाले हैं। हाँ, वो खाली यही है, वो तोहार कान भरी है, बस तू हमका मरियो। तू अपने काने से सुनी हो, ये मेरे कहीं नहीं। देखे जरा करते, पता नहीं कौन कौन झगड़ा लड़ाई देते। ओके बाद तो तू हमका खूब रिसियाती हो, खूब मारती हो। हाँ, जब देखो तो मारे लागत है, ऐसे पीठ पिराए लागत है, ऐसे रोए रोए रही थे हम कि हमारे अम्मा हमका काहे मारी नहीं। आवे तो ये भाई, औता भैया आग लगावे। बहाना न करो झिनकन, बस तू का जाए के का जान लियो, मैं कुछ न कहिए। वो ये अब्बा जैसे कहिए कोनो परपंच लगे आग लगा देते तो मारे न लगियो। तू खूब मरियो हमका, तू हमका नाहीं मुआती हूँ। ऐसे सबके कहे मान लेबे हैं, सबके कहे अपने लड़कों को मारे लग, और सबके कहे अपने लड़कों को घर से निकाल दे। तू काहे रोवत हो, काहे बेजार होत हो, हम कुछ ना कहबे तू का। तड़ाक, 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 ऐसे मारे जान तू खाली, और तू को खाना ना देबे, तू को पानी ना देबे, तू से बोलबे ना, यह सब कहियो। हम कोई शिकायत न मनबे। हाँ, अपने लड़के के बात मनबे, हम सबके शिकायत न मनबे। हम जानी थे झिनकन हमार सुधर गया है, पढ़े लिखे में मन लगई हैं। हाँ, अब इधर उधर कोनो अनुवाद न करी, हमका पता है। चाहे जी हमार कान भरी, हम ना मनबे। औते वही है, पक्का है, सब जगह परपंच के चुके हैं, सब हमका बता चुका है, और हम सबके बताए नहीं मानी तो अपने काने सुने ना, कोनो न कोनो आग लगावे आवत हुई है। तू रो न, बेजार न हो, जाओ गोड़ हाथ धो, तू का खाना निकाल दी, खाओ, हम कोई बात ना मनबे। हाँ, जाओ तू गोड़ हाथ धो। बहुत दुखी हो गया ना, लेकिन अब न रोइबे हम, अब जाइते हैं बढ़िया से नहीं आए। हाँ, ठीक है, अब जाइते गोड़ हाथ धो लेबे बढ़िया, अच्छा मुन्ना बन के। जाओ गोड़ हाथ धो तो हमका गोहरायो तो हम आई। हम अपने बूते परस खा लेबे, हाँ, ठीक है। हाँ, जाइते। हाँ, कोई बात मानो ना अम्मा, कोई बात मानो ना, का जान लियो, हाँ, कोई बात मानो ना। हाँ, जाओ, जाए हमारे भैया। राम दुल्हन, आजे गाँव छोड़ देबो। हाँ, आजे गाँव छोड़ देबो, तू छोड़ देबो, चाहे रामो छोड़ दे, हाँ, तोरा पूत झिनकन छोड़ दे, हाँ। का भाई दादा? ई ना पूछो हम काहे आयन है। हाँ, बिल्कुल पूछो ना कि हम तोरे द्वारा का करे आयन है। हाँ, आज हम फैसला करे आयन है, या तो तुहिन गाँव छोड़ दो, या तो हम छोड़ चले जाई। ए मोर बहिनी, का कहत हो दादा? पहले ही बताओ है कहाँ? हम का बताऊ है कहाँ वो? खाली झिनकन से काम है? हम उनके महतारी होई, हमसे बताओ कौन काम है झिनकन से, बताओ। का कहा थी? लड़का तोहार है, पैदा करी तू, कहीं नहीं ध्यान है कहाँ है? पहले हमका बताओ तो झिनकन से का मतलब है? आज कौनो लायक नाहीं छोड़ी सी, ऊ आज तो फौजदारी होइ जात दुइ भाई। हाँ, जौन कब्बो नहीं सोचे, हाँ, सपनों में नहीं सोचे, ऊ होइ जात। बंटवारा करवाए तब दम ले, तोरे झिनकनवा लागत है हमका। अबे लड़िका हमार कहत रहा, पता नहीं काहे तू गाँव भर देखे जरत हो लड़िका के। याका आज चैली छोड़ाई हम तोहरे लड़िका के ऊपर, याका जान लियो। हाय कहाँ बताऊँ बस। देखो तू सबे गाँव भर धंधेले ना, हमरे लड़िका के देख नहीं पावत हो तो वैसे कह दो गाँव छोड़ छाड़ चली जाई। ना रही, अपने लड़िका कहूँ लेके चली जाई, बह बिलाई जाई, लेकिन हमरे लड़िका के मेरे कहा ना तू सबे। तोरे पूत झिनकन किहिन का है, एका जनबाऊ, सुनबाऊ, जान तू का किहिन? सब समझित है हम दादा, अब घुमाए फिराए ना बतवाओ, जौन बात साफ साफ ही तो हम कह दियो, ऐसे रोक दियो कि हम तोरे हैं झिनकन के ना पठाई। जौन हम कही तो सुन लो, 2000 रुपया का मोबाइल बेची नहीं तोरे झिनकन। ए महारानी, तू ही न्याव करे हो, का का कहत हो तू? लड़िका के हमरे बतावत हो कि वो मोबाइल बेची नहीं। दादा खबरी लाल का मनई चूतिया बना दिए तोहार पूत। यह करम जो नहीं हजम होए वाला है, तौन बतकही करत हो। जाओ, पुरनिया होए गए, तो का ई सब कहे के चाहिए? ज्यादा बोले कोशिश करो ना, चाहे राम दुल्हन, एका जान लो। बस ई बताओ, झिनकन है कहाँ? जैसे कोनो धंधो रोजगार तो तोरे खबरी लाल नहीं करत है, जवन बतावत हो 2000 रुपया दीन ही। पैकेट नमक लावे के व्यवस्था नहीं है। या बतावत ही, नहीं चीनी, चाय पत्ती, नमक के पैकेट तोरे यहाँ जात है मेरे यहाँ। ऐसे ही साग सब्जी लावे के व्यवस्था नहीं है, कहवा हो ना। का कहत हूँ? हमरे सब्जी लावे के पैसा नहीं है, तू पनीर काटत हूँ। लड़िका का पहले मोबाइल दिया थो कि जाओ चार्ज करवाए लेव, ओकरे बाद लगाई देत हो कि लड़िका मोबाइल बेच डारिस। हमार झिनकन अभी करे लगे, सबके आँखी में गड़त है झिनकन हमार। पहले हमार बात सुनो, पहले सुनो हमार बात। ये मोबाइल लेके आए, हमका लागत है थोड़ बहुत चार्ज किहिन, ओकरे बाद ये, हाँ, ओके कौनो मेर जौन वहाँ ताला चाबी कुंजी लाग रहा होगा, खोल खाल के और बैठे हैं मोबाइल अपन इधर उधर बैठ के देखत रहे, खबरी लाल कहूँ निकरे बतावत रहे वो। उनसे कहिस कि हमार मामा मोबाइल दे गया है, दादा रे दादा, मामा दे गया है, खाई ठीक नहीं रहा है तड़के। पहले ये गाँव भर दिया है, लड़िका का बरगला के जाओ मोबाइल चार्ज करे लो, जाओ भैया चक्की पे आटा दे आओ, जाओ भैया दुकानी से माचिस ले आओ, जाओ भैया दुकानी से चाय पत्ती ले आओ, चीनी ले आओ, तो सबके दौरा रहा था हमारे लड़के, ओकरे बाद लगावत है कि वो बेच ली। चार्ज करे के नाम पर तोहरे पूत मोबाइल बगिया से लइके आए और हमरे यहाँ खबरी लाल के हाथे बेच दीन, और जौने रुपया का हम बांस बेचा, वह रुपया खबरी लाल हमसे लाई के और वह मोबाइल खरीद डारिन दादा। कहिस मामा दीन ही हमार। और यह का रखबे ना चाचा, यह का तू ले लियो, बड़ा चढ़ाओ, तू ही चलाओ। हाँ ही रे दादा, अतरा बड़ा गुमराह किहिस। ना हम घाट के रह गए ना हम घर के रह गए। ओह, ओह। हमका विश्वास नहीं है, और फर्जी हमरे लड़के कोई पीछे पड़े हो ना, नहीं अब हम बर्दाश्त ना करबे, हम पंचायत बटोरबे के खातिर है का जान लियो। हाँ, हाँ। मनई मनई से कहा, और वहू बात न मनियो तो हम दौड़ धूप करबे, हमहू जानी था थाना कोर्ट कचहरी कौन मेर होत है, हमका दौड़े नहीं पड़े है का जान लियो। देखी था, हमहू देखी था, कई दिन तू लुकवावत हो झिनकन का, जाओ। अब हमार आदमी फैल के उनका ना, हम उनका उठवा लिहन तो कहो, हाँ, बल्ब लगा दिया बाजस, हाँ, जैस लगा दिया, चली था, चली था, चले कनऊ लाल। लड़िका हमार कुछ करे न पाई, तोहरे सबके जाति न पढ़े के पाई, न लिखे के पाई, न कुछ रोजगार रोजी कर पाई, कुछ न कर पाई तोहरे सबके जाति।